अरे, तुहीं कहा था। अरे, तो अबे ना, ना। जल्दी जल्दी खने रहा। ना तही, का एकदम सोजर हो जाए का? आज 31 तारीख होइ गई, अउर देखत आज ना काम करे बाटी, कउनो खैरात ना आए, पगारौ लेके आए, ध्यान दहा, जल्दी जल्दी काम करा जब तक ना आवत हैं तो। हाँ यार सलमान, तू सही कहता, एकदम राइट कहता तू। आज सेठ से पगार लइके रहब। छिनारी के को पैसा है ही ना यही लगे, जल्दी जल्दी भरा। तू यार माम होने लिखा था, भरे बाटी ना ले जाई धड़ाधड़। इतना ढेर ढेर भर दे। अब कितना ये चप्पल भर दे पैसा ज्यादा। बेवकूफ, कुर्सी ला इधर। जल्दी जल्दी भरे रहा। तू भरा था हम। तो उठाई उठाई ना रे सकता चप्पो चप्पो। चप्पो चप्पो ना उठाई पाऊ। अरे लइ जा यार। तबे 31 तारीख। ओए, ओ लड़के, इधर आ। पैसा दे मेरे बोला था। पैसा का? पैसा दे मेरे बोला। हाँ, वो लास्ट में देता हूँ भाई ने। राम सेठ? ये बताए, जूता पहन के काम करने आया है यहाँ पे? तो और का सेठ, जूतो कहाँ उतारी? काम कितना हुआ है? अरे देखा ता, तीन ओरी गिराई दे बाटी, एक खड़ी बाटई। दीवार जैसा था, जैसे को वैसे ही रह गया है, काम तो कुछ हुआ नहीं है। अरे देखा ता, उधर ये गिराए बाटी, सरवा चप्पा इतना बड़ा बड़ा बाटे, एक खड़ी बाटे, वही ना गिराए पावत है। और ओका 31 तारीख है साहब पगरवा। मुंह उठा के कुत्ते जैसे मुंह बना के पेमेंट लेने के लिए आ जाएगा यहाँ पे। अब काम तो वैसे को वैसे ही पड़ा है और अब बता रहा है हमको आज 31 तारीख है। अरे सेठ, पूरा गिराए दे बाटी, देखा पूरा गिराए दे बाटी। ये एक खड़ी बाटी, उधर ये जोन खड़ी होई। और शकल से लग रहा है कि तू हीरो है, हीरोगिरी आया है, यहाँ करने आया तू। जूतवा के चुरा लेता अब सेठ? इतना अगर हीरोगिरी करना है तो जा यहाँ से, निकल ले काम से, पैसा नहीं मिलेगा एक फूटी कौड़ी। अरे इतना गिराए बाटी, ओकर पैसवा के दे? एक पैसे का काम किए नहीं है, आज ज्यादा बकवास मत करे, तेरे को एक पैसा नहीं मिलेगा, चल यहाँ से निकल। अरे कैसे ना देबा सेठ, जब गड़िया चार फट्टा परे तब दे देबा। इतना काम करे बाटी, कौनो खैरात नाई। ए झुल्लुर मुल्लुर, बॉडीगार्ड कहाँ है? मारो इसके, चल साले को। अरे, चल मारो। अरे, अरे, अरे। हाँ, वाह, वाह, एकदम बढ़िया। Good, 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 good. अब जाता ही सेठ, तोका देख ले भाई, जाते हमने दोस्त के लिए क्या हो? हमारो दोस्त दबंग है, तोका बताओ भाई, पैसा जिंदा तू बताओ तोका हम। हाँ जा, जा, जिसको लेके आना है जा, लेके आ जा, मैं यहीं बैठा हूँ, जा, देख लूंगा जो आएगा साले। साला यार झुल्लुर मुल्लुर। हाँ सर। आज सुबह सुबह कौन से साले का मुंह देख के उठा मैं। देखो यहाँ पे साले लोग काम भी नहीं किए, ये लोग के साथ लफड़ा भी हो गया, साला टाइम बहुत खराब चल रहा है। आज जरा जाके जरा दोनों आदमी चेक करो काम वो लोग कितना किए थे, हो सकता है हम लोग खुद गलती किए हों। साला इतना लकड़ी तोड़ के धरे धरत परेशान हो जाए खुद। मजे के लकड़ी रहत है। दोस्तों, बताई, हम गौन के खिया कर रहे, काम करत रहे, सेठ खिया, ओ नम्मय मरबो केन, मार पगारो ना आए देहन। तो का करी हम? तो यार, न लड़बे यार उनसे तू। तो यार, इतना बड़ा यार, हमारा दोस्त आया, तू तो गाँव बांटा एक है। कहन जा, अपने जेकर लियाई को लियाई क्या हुआ? तो कम दबंग समझी थी। लेकिन तू यार कहा था का? ना, ना, ऐसन बात ना है। चल, कमन मार सर, पगार ना दे तो मरबो कैसे? हाँ, मारबो कैसे? बताई थे आज वो एक मारे भूल जाइए। अब जवन है कि चुलबुल पांडे का अबे हाथ देखे ना आई है मार। डंडा, चल। डंडा लाई ली? डंडा? हाँ। अकेले ही बे ना? हाँ, हाँ, अकेले ही। चल। हाँ, मार चला। अब मार, मार की सही में चल। कौन मार? चल। चला इधर ही बाटे, इधर ही, इधर ही। देखा, कमान है। अगर बात गलत निकलत तो इनके मारे के बता दे। ना, गलत ना होए, मारे ना मारे। चल। से अरे। ए बैठा है। ये मारे ना? हाँ। क्या हुआ? ये बताइए सेठ, इसका पैसा क्यों नहीं आप दिए? एक महीना पेमेंट इसका रख लिया, मारे भी ऊपर से, हाँ? पैसा क्यों नहीं दिए आप, ये बताइए। ओ सेठ, का समझे हमका? हाँ? का रे, तोर पेमेंट ना दे ना? ना, ना दे। क्यों नहीं दिए इसका पेमेंट, बताइए। अकेल जिन समझा सेठ, एकरे पीछे जानता बहुत बड़ा गुंडा ही। अबे तू ना मनबे। सेठ। ए झुलुर बुलुर, यहाँ आओ तो। ये डंडा दिखा रहा है, थोड़ा अपनी औकात दिखाओ तो। ना, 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 ना। डंडा ना, मतलब, भैया जानते हैं, भैया ये देखा, समझावत रहे कि आखिर पेमेंटवा ना देही तो अपन बात में बात होइ जाई, अपन तो पेमेंट दे, काहे ना, पेमेंट है, पेमेंट दे देंगे। बस, बहुत हो गया, बहुत हो गया, पानी सर से ऊपर चढ़ गया सेठ, अब जमाना है हम बैठ जाते हैं। बेवकूफ, अब मेरी औकात के बारे में तुझे अंदाजा लग गया? बदतमीज, चल निकल यहाँ से। नाही सेठ, बेवकूफ ना होई, हम ऐसे ना बात है। कहो दोस्तवा। हाँ। केस ऐसी बैठ गया तई? लड़त नहीं है। लड़त ही। हाँ। थोड़ा राजनीति से, कहीं तो कहे है अकेले ही सेठ है, ससुरो बॉडीगार्ड लेके आइबे, तू साले कहे अकेले ही है, तो भाई पेलवे के है तो कहे। अरे ये चला करन बाजार है नहीं, आइए कहीं कहाँ से। तू सेठो के अकेले मार नहीं पाया है? अरे जीत पाऊ हम बतावत है। अरे भैया, पहले हमार बतिया सुनो सेठ, सेठ दोहाई हो, ई बतावत ही, हम कहत ही, पेमेंटवा जवन है, थोड़ा सोच समझ के दई देते तो ठीक रहता ही। आप जवन है, गरीब आदमी है, एक एक उ जवन है, प्रेम से, प्रेम से भैया सेठ थोड़ा इनका बगल कर लेते अपने बॉडीगार्ड का, तो हमार थोड़ा रंग सही हो जाता है। सेठ भाई, थोड़ा बगल, लठिया बगल कर लेते हैं तब ठीक। कान पे चार लात मार के भगाओ इसको साले को। सेठ, पेमेंटवा मिले ना हमारे दोस्त का। एक पैसे का काम नहीं किया है बेवकूफ। हाँ, पेमेंट कहाँ से दूं? वही तो हमहू देखत है, एक पैसे काम ना किया। दीवार जैसे खड़ी थी, वो दीवार जैसी की तैसी है वो। हाँ, वही तो। काम तो एक पैसे का हुआ नहीं है। हाँ, वो तो बात और ऊपर से हीरो बन के आया है काम करने। साले लोग का यहाँ काम दे दूं और जूता मोजा बढ़िया चश्मा लगा के साले हीरो बन के यहाँ आएंगे काम करने। बस सेठ, पेमेंटवा दे देते, कुछ सही हो जाता है और का, थोड़ा बहुत और का इनकर। हाँ सेठ, अरे तुम ही कहा था, अरे तो, अबे ना, ना। जुलूर मुलूर क्या कर रहे हो यार? उसके गांड पे चार लात मार के भगाओ साले लोग को। यहाँ पे आके बकवास खाली फोकट कर रहे हैं, दिमाग की दही कर रहे हैं लोग साले। बस, बहुत ज्यादा हो गया। अब पानी बहुत ज्यादा सर से ऊपर हो गया। अब समझ ले, बंदूक लाठी कुछ ना है। अब सीधा सेठ समझ ले। यार जुलूर मुलूर, अब इनको प्रसाद देने के लिए अलग से आदमी बुलाना पड़ेगा क्या? इसको मारो घुसा के। हाँ, मार के इसके गांड में घुसा दो साले को। अरे, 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 बाबा, अरे, बाबा। हाँ। देख ले सेठ, तू ज्यादा करता है, अब बहुत मार चुका है मैं, अब तू ज्यादा बोलता है। देखने की बात कर रहा, लाठी उठाओ, इसके मुंह में डाल के मारो साले को, भगाओ इसको यहाँ से। साले सब मुंह उठा के आ जाते हैं यहाँ पे पेमेंट लेने के लिए।